हो जैसन सोचले रहनी, जैसन सोचले रहनी वैसे पियवा मोर बा, ना सावर ना गोर बा हो। हो जैसन सोचले रहनी, जैसन सोचले रहनी वैसे पियवा मोर बा, ना सावर ना गोर बा हो। हो कभी राम बन के, कभी श्याम बन के चले आना, प्रभु जी चले आना। अरे अम्मा, सुबेरे सुबेरे बड़ी नीक काम करत बाटिउ। चलबू नाई लौटे? चला लौटि आवा जाए। ना ये मोटकी पतोहिया ना, तोरे बाबूजी खातिर पानी गरमाइत बाटे, अब नहइहैं। जा तोहरा लौटि आओ तीनों मिले। अबे हम चली जाबा अबेर सबेर। तोहरे लोग पतुआ हउआ, जा सुबेरे सुबेरे लौटि आओ। तोर बाऊ खेत के ओर से अउते होइहैं, अउते कहिहैं लाओ पनिया नहाई, हमें पूजा करे के बाटे। ठीक बाटे अम्मा, ठीक बाटे। तू बाबूजी के नहुआई दे पनिया गरमाई के, हमरे आइत बाटे लौट के। उह, बची गयन। आप सबसे हमारे एक ठो निवेदन है, हमरे चैनल के सब्सक्राइब कर दियो और वीडियो को लाइक कर दियो और आगे की वीडियो देखा करो। हाँ, तो हमहू कहत रहे ना ललका दखिनहा, बूढ़ा बुढ़ऊ का एतना मोहात बाटी, सुबेरे सुबेरे बैठ गए बाटी पानी गरमावे। का भई रे, का भई? तोहरा दोनों मिले मुहा काहे बाए बाटेउ? अरे बड़की जीजी, अनर्थ होई गए, वो हरियन देखो दादा बुढ़ऊ के। हाँ जीजी, ये अपन बुढ़वे हुआ कि केउ दूसर हुआ? हमरन के गलतफहमी तो नाई हुअत बाटे? अरे दखिनाही, कउनो गलतफहमी नाई होत है बहिनी, कउनो नाई। ये अपन बुढ़वा हुए, देखत नाई बाटी कउनो बुढ़िया से चिपका है। बुढ़िया तो बुढ़वा के नाम के माला जपत बाटी। अरे हमार बुढ़वा यस, हमार बुढ़वा यस, हमरे बुढ़वा घतन केउ नाई होए पाई। बुढ़वा देखा बुढ़ौती में रासलीला मनावत है दादा। अरे देख, ध्यान से देख, ई बुढ़िया के हुआ रे ललकी, देख तो। ये बड़की जीजी, ई बुढ़िया झगरू के माई हुआ है। ये बनवारी के बप्पा, बनवारी के बप्पा हो, चला भाग चला हमरे दोनों जने। अहि रे हमार मैया, एन्हरे तो भागे के प्लान बनावत हिन दादा। रिकॉर्ड कर रिया, रिकॉर्ड कर रिया, दखिनहिया मोबाइल लाए बाटे। करो रे भतार काटिन, लाए बाटे मोबाइल कि नाई? बड़की जीजी, हमरे लगे मोबाइल नाई बाटे, हम घर ही रखिया है मोबाइल आपन। बड़की जीजी, हमरे लगे बाटे। अरे तो भतारी काटा, रिकॉर्ड करे कही था, रिकॉर्ड करो। अब एन्हन का रासलीला बुढ़िया के देखावा जाई। बड़की जीजी हो, हमरे मोबाइल में चार्जिंग बहुत कम बाटे, अब मोबाइल हमार चुपचाप होई जाई। बे भतारी काटिन, तोहरे से कुछ नाई हुए वाला बाटे, रुकी जा, हम रिकॉर्ड करित है। या हलिया बड़की जीजी, जब तोहरे लगे मोबाइल बाटे तो हमसे काहे कहत रहिउ? अरे मजे बोलाओ रे, नहीं तो बा बुढ़वा सुन ली हमन का बजिया। हाँ बड़की जीजी, ठीक बाटे। अरे बड़की जीजी, हमार तो इहे जियरा कहत है, जाई बुढ़वा और बुढ़िया दोनों का बरवा उखाड़ ली। अरे ललकी, ते एतना टेंशन ना ले, एतना ते काहे मेहनत करबे? अब बुढ़िया उखारी बुढ़वा के बरवा, ते टेंशन ना ले तनिका। अरे तो बड़की जीजी, बुढ़िया आज बुढ़वा के भरुआ मरचा बनाए के ना भरिस, तो हमरो नाम ललका नहीं। छोड़ो हो झगरू क अम्मा, अगर कउनो हमरे लड़कवे देख लिहिन, तो हमरे बुढ़िया से कह दिया, तो हमार बुढ़िया हमें छोड़ी नहीं दादा। अच्छा बनवारी बप्पा, तू है लड़का भय बाटे, ओतना डरात है अपने मेहरारू से, हैं? बूढ़ पुरनिया हो गया, अब का के तोहरे पे इल्जाम लगाए पाई? इल्जाम नाई लगा पाई भतारी काटो झगरू क माई, इल्जाम नाई लगा पाई। रिकॉर्ड हुआ था तोहरे लोग का रासलीला। अब्बे बुढ़िया तोहरे दोनों जने के भरुआ मरचा भरी के भरी। हो तुमको देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम। अब यहाँ से कहाँ जाएं हम, तेरी बाहों में मर जाएं हम। नहीं भतारी काटा ना मारो, अब बुढ़िया हमार खुद मार के गिराई तोहरे लोग के, थोड़े सबर कराओ। रहै दियो बड़की जीजी, रहै दी ना, अब हमार मोबाइल स्विच ऑफ हो जाई। ते रहै दे दखिनाही, हम करित बाटे इनका लोग का रासलीला रिकॉर्ड। हाँ? जन बुढ़ापा में तोहरे जवानी सूझा बाटे ना बुढ़ऊ, अब देखा बुढ़िया ना मिर्चा घोर के पियाईस, त हमरा नाम मोटका नाई। जाने मेरी जानेमन, बुढ़ापे का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। हो जैसा मेरा प्यार है जान तुझे किया है, बुढ़ापे का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। अरे बुढ़ऊ, का बताई, तोहरे गोदिया में सोवत हमें बड़ा नीक लागत है। नीक काहे नहीं लागी भतारी काटा? तोहर बुढ़वा जैसे मरी गया है ना, बुढ़वा गोदिया में ना जाके सोए पावत ही। हमरे बुढ़वा गोदिया में आए बाटी सोवे। ते इतना भड़कत काहे बाटे रे ललकी? अरे बड़की जीजी, अब हमसे बर्दाश्त नहीं होत है तनिका, तनिका नहीं बर्दाश्त होत है। ये जेरा कहा था सोटा वोटा से मार के दोनों का खोपड़िया खोल दी। मने दादा, वो हमार बुढ़िया, बुढ़वा केतना मोहात है कि सुबेरे सुबेरे भजन के जगह पे गाना गावत ही, लेकिन ई बुढ़वा तनिका जा हमरा बुढ़िया के माने। देखा दूसरा बुढ़ंडी संगड़ी रासलीला मनावत बाटे दई जरक पूत। लेकिन अब बस, अब बुढ़वा के जब हमसे केउ बचाई ना, तो अनहु के मारब। सबर से काम ले ये ललकी, सबर से। चल अबे घरे पीटे बुढ़वा के। चला बहिन। ऐसन मजेदार वीडियो कहूँ मिली नहीं। आप सब हमरे चैनल के सब्सक्राइब करो। और हाँ बाबू बहिनी, जतना प्यार होए पावे, वतना हमरे वीडियो के दियो। मतलब कि देखे के ना भूलो हमार वीडियो और का। I love you हो झगरू क माई।